नमस्कार, स्वागत है आप सबके हमरे चैनल अवधी रसोई मा। आज हम बनावे जाइत है बैगन और टमाटर के एकदम बढ़िया मज़ेदार भरता। तो एका बनावे खातिर सबसे पहले तो आपका चाही ई वाला बड़ा वाला बैगन, एहसे ई भरता बहुते बढ़िया स्वादिष्ट बनत है। आप जब खरीदो तो ध्यान रखो कि बैगन हल्का होए, और जब बैगन हल्का होत है तो अंदर बीज एकदम जरा सा रहत है, अगर भारी बैगन रहत है तो बीज ज़्यादा रहत है। तो अच्छे से धोए के, सुखवाए के, फिर एका किनारे किनारे से अब तीन चार जगह ऐसे कट लगाए दियो। ऐसे चेक कर लियो कि अंदर सड़ा है, मतलब कीड़ा वगैरह तो नहीं है। तो एका अच्छे से आप पहले चेक कर लियो। तो थोड़ा थोड़ा सा हम काटेन है, एकदम हर साइड से चेक कर लियो मेर के। तो आप देख सकते हो एकदम बढ़िया बैगन एकदम साफ है। तो अब हम जौन ई चीरा लगाएन है, एमहन लगाए देबे थोड़ा सा लहसुन। जब ई लहसुन बैगन के साथे भुन जाई ना, तो बहुत बढ़िया स्वाद आवत है। तो आप छः सात लहसुन का एकरे अंदर ऐसे डाल दियो, जहाँ जहाँ चीरा लगावा गा है, और आप दुई या तीन हरी मिर्ची ऐसे डाल दियो। तो बैगन जब भुना जाई, तो साथे साथे ई लहसुन और हरी मिर्ची भी भुन जात है, तो बहुते बढ़िया स्वाद आवत है। तो एका लगावे के बाद में अब हम लगाए देबे तेल। तेल लगावे से का होत है कि जौन बैगन जब भुन जाई, ओकरे बाद में एकदम अच्छे से एके छिलका निकल जात है बहुते आसानी से। तो आप हर तरफ ऐसे लगाए दो तेल। तो अब एका गैस पर भून लेवे हम। तो अगर आपके पास जाली वाला स्टैंड है तो आप ऊपर भून सकत हो, वैसे हम एका डायरेक्ट गैस पर ही भूजित है, काहे कि सबके पास ही स्टैंड ना हो। तो हम एका डायरेक्ट गैस पर चढ़ा दिहन है और आँच का धीमे और मध्यम आँच करत करत आप एका पलट पलट कर एकदम बढ़िया से जब तक गल ना जाए तब तक एका ऐसे पलट पलट कर पकावा करो। तो एका पके में लगभग 4 से 5 मिनट लगी गवा है और आप देख सकत हो एकदम अच्छे से पकी गा है, एकदम बढ़िया काला काला होई गा है। तो यही मेर का हम दुई ठो टमाटर भी भून लेबे। तो इसे पलट पलट के एकदम बढ़िया से एकदम गल जाए तक पकावे का है। तो टमाटर में हम चीरा उरा नाई लगावे का है, एका ऐसे ही नॉर्मली पकाए ले का है। तो थोड़ी देर बाद आप देखबो तो यह एकदम अच्छे से गल चुका है, एकदम बढ़िया मुलायम होइ गा है। तो यहू के निकाल के रख दियो और ये जब हल्का सा ठंडा हो जाई तब एके छिलका निकाला जाई। तो दोनों का हम एक थाली में रख दिहन है। तो थोड़ी देर हो चुके हैं और मतलब 4 से 5 मिनट बाद आप देखबो तो एकदम अच्छे से ही ठंडा होइ गा है। मतलब हल्का सा गुनगुना है, एकदम बहुते ज़्यादा ठंडा नाई कइ दिहन है, हल्का हल्का गुनगुना में एका छील दियो। तो बड़ी आसानी से छील गा है। यही मेर के हम टमाटर भी छील देबे। टमाटर के छिलका भी बहुत आसानी से ऐसे निकल जात है। तो बस ये सब निकाल के हम रख दिहन है, साथे लहसुन और मिर्चा का भी रख दिहन है। तो एका डंठल पहले काट के निकाल दिया जाई, ओकरे बाद में एका सबका एकदम बढ़िया बारीक कइ लिए का है चाकू से। तो एका एकदम बढ़िया से हम बारीक कइ लिहन है, आप देख सकत हो। तो आप देख सको अभिन कितना बढ़िया सा रंग आए गा है एमहन, बहुते बढ़िया लागत है। ये देखो, तो अब एमहन हम डाल देबे धनिया के पत्ती। धनिया के पत्ती से भरता के स्वाद बहुते स्वादिष्ट रहत है। तो हम 2 से 3 चम्मच डाल दिहन है। एके साथे हम एक प्याज का एकदम बढ़िया बारीक काट के डाल दिहन है, बहुते बढ़िया स्वाद आवत है। थोड़ी सी अदरक का काट लिहन है, दुई हरी मिर्ची का काट के वहको डाल दिहन है। एके साथे हम कुटी लाल मिर्ची डाल दिहन है। आपका अगर तीखा कम पसंद है तो आप मिर्ची ना डालो। थोड़ा सा चाट मसाला आधा छोटा चम्मच और आधा छोटा चम्मच के करीब में हम एमहन नमक भी डाल दिहन है। तो यहू का एकदम बढ़िया से सब चीज़ का अच्छे से मिलाए लिए का है। तो ई बढ़िया से मिलाए के हम तैयार कर लिहन है। ये खाए करती एकदम बढ़िया तैयार है। तो एका हम एक बर्तन में निकाल लेबे और आप ई भरता का गरम गरम रोटी के साथ खाओ तो एकदम मज़ा आ जात है। बहुते बढ़िया स्वादिष्ट भरता बन के तैयार है। तो आपो भरता का अपने घरे बनायो और अपन अनुभव हमें कमेंट करके बताओ। अगर वीडियो पसंद आवा है तो लाइक, शेयर, चैनल का सब्सक्राइब जरूर करो। बहुत बहुत धन्यवाद, शुक्रिया।